झिनकू के बप्पा, का करत आटा? अच्छा, अच्छा, काम करत है। चला, कौनो बात नाहीं बाटे। और हाल चाल ठीक बाटे? तबियत, तबियत एकदम ठीक बाटे ना? हाँ, तो हम इहे कहत रहन है कि होली आवे वाला बाटे, अइबो? चला, अउते अबकी होली लड़कन पड़कन के साथे मनावल जात। का कहत है, नाहीं अइबो? काहे के नाहीं अइबो? चला आओ, नाहीं तो फिर ठीक नाहीं खाई। भले काम चलत बाटे, साल भर में एक्को दाईं अउती नाहीं, 2-2 साल, 3-3 साल बीती जात है। तर त्योहार आए बाटे, एक दाईं कहत है, चला आओ घरे। मने बताओ, आए सबके लड़कन के पापा आवत ही, हमरे लड़कन के तो अइबे नाहीं करतीन कि हाँ, चला आवे। बस उन्हें उनके मइये ख्याल रहत है, जौन अम्मा कहिए उहे होई। जाओ, अपने अम्मा के लइके अब रहो, हम नाहीं जानी तो नहीं ते। अगर आओ कोई तो चला आयो, नाहीं तो फिर ठीक ना खाई। का ए मझिलकी, का देवर बबुआ कहत है इन? हाँ? का देवर बबुआ से कहत है? कुछु नाहीं बड़की जिज्जी। अरे देवर बबुआ का हाल चाल ठीक बाटे ना? होली पे अइहें कि नाहीं अइहें भौजी के साथे होली खेले? हम तो अगोरत रहन कि अइहें होली खेले खातिन। काव कहत है देवर बबुआ? काव कहो? भौजी, भौजी तोहार इहे कहत ही कि चला आउते हो, होली खेले खातिर बुलावत ही। लेकिन तो तू कहाँ अइबो? तू तो अपने माई के ऊ है ना, जौन माई कहिए उहे करबो, का करे हमरे लोगन के कहा मनबो? मना कही तो चला आयो, नाहीं तो फिर ठीक ना खाई, जान लियो, बस यही बताई दियत है हम। अच्छा तो नाहीं अइबो? ना आओ, ठीक बाटे, रखत है फोन। का बा मझिलकी, काहे फोनवा काट दिए देवर बबुआ का? हाँ? का कह दिहिन? ए बड़की जिज्जी, का कहिए का? कहे न कि अबकी होली लड़कन के साथे खेला, चला आवा। आओ, अगर अउतिन तो हमहू जाई तनका नैहरे घूम आइत, होली खेली आइत अबकी बार। लेकिन तो कहत है नाहीं आइब, माई मिनहा करे बाटे, नाहीं आइब, काम करे के, घरे का करे आइब? तो फिर का करी बड़की जिज्जी, गुस्सा लागी जात है। तो जा, वही अपने माई के बात माने, हमसे का करे बतुआई है? अरे छोटका, तू हो गुस्साई जात हो नहीं के? मने इतना गुस्साए क चाही? देवर बबुआ काम वाम होई जादे, तो यही नाते नाहीं आवत हइन। अबकी नाहीं आइन, अगले साल जरूर अइहैं। और इतना नाहीं गुस्साए क चाही, अपन परिवार हुआ, परिवार के ऊपर इतना गुस्साए क चाही? तू रही गयो, जैसे छोटकी बाटे वैसे तू छोटकी खानी छोट बन जात हो। हे बड़की जिज्जी, ऐसे हरदम करत हिन। जब कोनो त्योहार आई, कहब घरे आवा का, तब ये हाल होई। तब बताए दे तुही हम का करी? हैं? ये इनका इहे मेर रहत है, कब्बो तो अपने लड़कन पाड़िकन के संगरी होली या दिवाली या कोनो त्योहार मनावे के चाही। ये कोनो त्योहार नाहीं मनौतिन कि हाँ कोनो त्योहार मनावे। जब ऐसे कही तो कुछ, तब ऐसे टार देतिन बात। माई इनका ही यहाँ से फोन करके मिनहा कही देती, तो एक नाते वो मानी हो जातिन। लेकिन अब बहुत होई गया, बहुत गुस्सा लाग जात है। जा ले बूढ़ा को परा, नाहीं अइहैं, ना आवे। अच्छा चला ठीक बाटे, हम देवर बबुआ का फोन कइके समझाई दियब कि अबकी नाहीं अगली उतवा तो पक्का बा, जरूर टिकट पहिले से निकाल लेइहैं तो चला जइहैं। मने ई देश परदेश अपने ही परिवार के नाते जात है, ना कि अनायास जात है कि जाई दूर होए खरतिन। अपने ही परिवार खरतिन जात हिन, चार पैसा कमात हिन, तबे लड़कन पड़कन के खुश कर पावत हिन, कपड़ा लत्ता और कुल चीज घर के। तो एमे गुस्साए के नाहीं चाही अपने परिवारन से। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, मझिला, ए मझिला, कहाँ आयु? अरे दादा, सब जनी कहाँ चली गई? देखाए नाहीं परत, यही हम हेरत हई। अच्छा, तो तोहरे दुइ जने यहाँ हयू? यहाँ का करत हू बड़की जिज्जी? हाँ? हम घर में हेरत हई तोहरे लोगन का, तोहरे लोगन यहाँ है? का हो छोटकी, का चिल्लात है? का कोनो काम बाटे, का हेरत है हमरे लोगन का? हाँ? नाही बड़की जिज्जी, कोनो काम नाही रहा। ये कहत रहन कि वही घरा में, अंगनों में खटियवा पे तीन किप्पी मेहंदी धरे रहन है। कुल किपिया कहाँ गए? को देखात नाही बाटे। अब इन रख के गए, हम कन जाई, बर्तनवा धोए आई, ओकरे बाद आई तबे लगे तीनों जनी बैठ के लगावा जा, त्योहार आवत बा, नकचरात बाटे। तो पहिले लगाई लेवा जाए, फिर वो दिन कहाँ लगावे के टाइम मिलत है कि हाँ लगावे के टाइम मिलत है। नाही छोटकी, हम नाही जानत हई, वही कोनो गेदहरवे हर हर लइके गए होइहैं। उहाँ धई के जाए के चाही, जब जानत ही कुल मिला पाई जाथिन, तो उन्हन गवाड़े लागत हिन पहिला में, तो का ऊपर ऊपर नाही धई के जाए के रहा कि हाँ, अरे बोलते लुकवाए के जाई, धई के गए होबू तो नहीं कहूँ लइके गए होइहैं, हमें नाही मालूम बाटे बहिनी। तू जानत हो मझिला? जानत हो तो बताई दे। चलो तीनों जनी लगाई लेवा जाए। हमरे तो मनसेधू अइहैं। कहे रहन अबकी उम्र शर्त धराई दिया है कि कौनो जवाब नहीं। अइहैं कसस का नहीं, अबकी होली खेले अइहैं तो जाब तनका अम्मा हियाँ नैहरे होली खेले। एको साल गए नहीं है होली के नैहरे। वह एक साल गए रहन है, ओकरे बाद तब से ही ससुरे में बीत बाटे। एक नाते सोचत है लगाई ले, या गाँव में तनका चली जाब। और चला तोहरउ लोगन लगाई ला मेहंदिया, संगरिया बैठ के लगाइबा तो तनका अच्छा लागी। ए छोटकी, जा तू लगाई ला, हम नाई लगाइब वगाइब। हमार बहुत मूड खराब भय बाटे, जान लियो, बहुत गुस्सा लाग बाटे हमरे। जा तोहरे लोग लगाई ला, मेहंदी मेहंदा नाई लगाइब। ई कैसन तर त्योहार हुए, कोनो मायने नाई बा हमरे लिए। का बा मझिला, का बा तुआ? काहे इतना गुस्सान हो दादा? तोहार तो मुँह देख के हम डराई गयन। वो तो हम कहन ला पूछी का बात बाटे, तो ई नाते बोल दिहन इतना कुल। आखिर का बा? बूढ़ा कुछ कही है? ई बुढ़िया वैसा हइये बाटे, डाइन बा डाइन, असल डाइन बाटे बुढ़िया। जब देखो तब कुछ ना कुछ उल्टा सीधा करते रहत है, खरापाती। एकरे जान लो कि देख ले तो हमार खपड़वा ही गरम होइ जात है। इतनी हरामिन बूढ़ टूढ़ बाटे। का छोटकी, ऐसा नाई बोले के चाही। सास हुए अपने लोगन का सास, सास का ऐसे क्या कुछ कहत है? कुछ नाई कहे के चाही बहिनी। बूढ़ा नाई कुछ कही है। देवर बबुआ कहिन है, बलावत रही है तो देवर बबुआ कहिन हम नाई आइब। बूढ़ा मिनहा कह दी है तो एक नाते नाई आइन है। तो कहत है बहिनी, परिवार हुआ, गुस्सा एक नाई चाही। तब से ये मनावत है लेकिन बात नाई मानत है। अब हम का करी बताओ? तही कुछ समझा छोटकी, तही कुछ कर, देख मानती कि नाई मानती बतिया। हे बड़की जिज्जी, का हम समझाई? उहे हाल तो हमरो रहा है, लेकिन हमहू कम नाई है। अब की हम बहुत आपन कसम किरिया धराए है। अब की देखो, आई है कस का नाई। वैसे तुहू करे के रहा मझिला, वैसे तुहू करे के रहा, तबे मनतीन। वस नाई आई है तर त्योहार का। अपने मइये वाली सब सुनत हिन कि हाँ, मइये वाली सब सुने। हमरे लोगन का हुए, हमरे लोगन के खाली बियाह कइके लाइ के नौकरानी बनाए के रख दिए हैं। बस ये घर का नौकरानी हुई, बनाए के लइके आ रही मान बहू रानी और बनाए के रखी है नौकरानी। इनके सोन का हमरे लोगन नौकरानिये हुई। ते में गुस्सा करे वाली बतिये बाटे, बढ़िया बा गुस्सा करे। का रे कुल मिली खरबर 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 मचाए है, बहरवा तक सुनात बाटे। तनन भतार काटिन ऐसा हइये है, जब देखो तब हरदम कुछ ना कुछ कुछ करते रहिए आपन में कान का फुसुर फुसुर। आओ, का चिल्लात हो? केउ नहीं आई हुई? अभी हमसे बेटवा से बात भा है, केउ आई हुई नहीं घरे? जौन बड़ी खुश होती हुई हैं, केउ आई हुई नहीं? तोरे लोगन जौन यहाँ बैठ के पंचायत करत हो, घर में काम धंधा नहीं बाटे कि हाँ काम धंधा बाटे? हैं? बताओ, बिहान नहीं परो होलिका होई, बल्ला उल्ला बनाई तोरे लोग जनी, सब जनी खाली बैठ के गुबंधना गढ़त हो, कि हाँ गुबंधना गढ़त हो यहाँ बैठ के, ई नहीं जाए कि बल्ला उल्ला बनाई ले। और एक बात सुन ला, हमार बिटिया आवत याटे और उनका लड़के आवत हैं, और वो नौन खातिर बल्ला उल्ला बनाई ले हो, तनका गुजिया गुलगुला सागर बनावे के परी, एक दिन पहले बनाई लू होली के। इना तो पहले बताई देत हई। आज चार रोज के पहले से आवत हई, तो न कौनो चीज का कमी नाई होए के चाही, जानू कि नाई? इना ते आए न बतावे, और जाई के बल्ला उल्ला बनाई ले, बिटियन का संती बनाई ले, समझू? का? नंदी आवत हई? अरे दादा रे दादा, अब तो हम और ऐसे मर जावन। आवत ही एक जनी। हे भतार काटो लोगिन, मुँह बाय बाय खड़ी ना रहा, जाए के बनाए ले बल्लवा। सुखाओ चाही ओका बढ़िया से, सुखाई जाए के चाही। और सैगर बनाओ बई, नाई कि हाँ, दुई बल्ला बनाए के ओते होई जाए के बाटे। हमार बिटिया आवत ही, उनके लड़के सात आठ ठिए नौन कुल आवत हईन। और कुलिन खातिर बनाओ के बाटे, लइके जइहे कुल होलिका में। तोर लने खड़ी ना रहा, जानी कि नाई? इन्हन भतार काटिन के हरदम गरिया ही बोलही के पड़त है। एको अपने हेमे नाई सुझात कि हाँ, एको अपने हेमे सुझाए पर है। यहाँ बैठ के नानी लोगन पंचायत करत ही, पंचायत। ना ध्यान दे तो ऐसे कुल पड़ा रह जाए काम बूत इनके लोगन के आगे। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे तो अबहिना चक्कर आवत बाटे दादा, नउआ सुन के कि नंदरानी आवत हई। दादा अपन सेंगा पोंगा लइके आवत हिन, 8-10 ठी उनके लड़के हईन। दादा, करते करत हमार तो होलिया तक का कचूमर निकर जाई। ई मेरे सेंगा पोंगा लइके, अरे अउती तो होलिया के दिना अउती, तब तो ठीक रहा है। आज चार दिन पहिले में आवत ही दादा, हम तो मर जा बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी हो, आज हमरा चक्कर आवत बाटे दादा। हाँ, सही कहत हो छोटका, अब का होई? नैहरो जाए के नाई मिली, ई बुढ़िया टुढ़िया नैहरो नाई जाए देई। हाँ, अपन बिटिया भले आवत याटे चार दिन पहिले, लेकिन हमरे लोगन को होलियो के दिना नाई भेजिहे ये बूढ़ा टूढ़ा। एन्ने मन कहत कि जब गोड़वा हथवा दबाई तो गटइयो दबाई दी, सुलंठ जाए बुढ़िया टुढ़िया। एक जातिन कुल हुअत है नगिनिया के। अरे हमार बड़की जिज्जी, का होई? अब तो वैसे दुबराए पतराई गए हई, सुखाई गए हई। ओए इहाँ दादा बनाए बनाए खियाओ के पड़ी। दिना भर मजते धोवत तो बीतत है, वही में और झुराए के लकड़ी होई जाब। होली में, होलिका दहन में हम ही जाए के दहन आई जाब। जा मझिला छोटका, तोहरे लोगन तो आए, इतना जू छोट कई लेथियो दादा। एकदम से तोहरे लोगन मान के एकदम जान लो कि रोवे गावे टेंशन आ जस परी गए बाटे। अरे नंद हुए, नंद अपने नैहरे नाई अइहैं? उनका घर दुआर हुए, पहिले वनही सब जनी रहिहैं। ननद के आए से तो घर में खुशहाली होत है। तोरे लोगन तो एकदम मार के जैसे लागत बा कि कौने ओथुआ के तरे दबाई गए हो। हाँ, ऐसन करे के चाही ना। टेंशन ले, हम तो हई बनाए खियावे खातिर। भले 8-10 लड़के हैं, तीनों जनी मिलजुल के करा जाई, पार होइ जाई कि एमे पता ही नाहीं चली 4 दिन कैसे बीत गए। ओकरे बाद तो चलिए जइहैं। जा, तोरे लोगन तो एकदम मार के जू डरवाई दिए थी दादा। अरे बड़की जीजी, तुई तब की सलिया देखे नाहीं रहू कौन हाल भय रहा हमरे लोगन के? भुलाई गऊ का तब की सलिया के बतिया? तब की सलिया अपनो कहत रहू कि चली जाती तो बड़ा नीक रहा, चली जाती तो बड़ा नीक रहा। अब की का भय बाटे, बड़ी खुशी हो। आओ बदिया पता चली दीदी, पहिले नाहीं पता चलत। आवत ही तब 8-10 लड़कियन का मजाक नाहीं, एक बराती खाना बनावे परत, पूरा बड़का बड़का बियाहे में का हंडा निकारे परत है, जान लियो। उ हंडा में बनाई के खियावे परत है उ सबके। बताओ, दिन भर हमरे लोगन बनाइब खियाइब, तो होलिया के दिना कैसे हमरे लोगन होली फगुआ खेलब? नैहरो नाहीं जाए देती, आपन बिटिया तो बड़े शौक से बुलावत ही, आखिर हमरो लोगन तो केहू के बिटिया बेटारो होई, हमरो लोगन के तो नैहरे वैहरे जाए देवे के चाही। लेकिन नाहीं, जाए तो देती नाहीं बूढ़ा, और ना तो मर्दन के आवे दिए कि हाँ मर्दे आवे, और नौ ना आवे घरे होली फगुआ खेल ले, काहे का आवे दिए? तो भुलाई गऊ दिना? हमरे तो ना भुला दीदी, हमरे तो बहुत याद रहत है बड़की जिज्जी, बहुत याद रहत है। उ नंद नाई हुए, हाथी हुए हाथी, इतना खाथिन जान ले कि का बताई दी, भैंसियो उनके आगे फेल रहथिन दादा। उनका लड़के हुए कौनो सुकवा सनिचरवा से कम नाई है, इन भस्मासुर खानी खाए जाथिन, खाए जाथिन। सही कहत है मझली, सही कहत है। हाँ बड़की जिज्जी, तब की सलिया भुलाए नाई गे। उनका मझिलका बेटउआ जौन रहा है, बड़के छोटका, हमरे हथवा पे बैठा, हमार हथवे टूटी गए रहा है, भुलाई गऊ? अरे हमरा तो ना भुलाई, अबहिन तक का दर्द होत है तो दहिजरक पूते की याद आवत है कि पता नहीं कान का खाए खाए ओकर माई होए रही है दादा। ई मेर कुल भइन लकड़िया ससु की हमरे हथवे बैठिन, टूट गया हथवा, हथवा पिरात तो याद आवत है। हमरे तो नाई भुलात, सही कहतिया मझिलकी, सही कहत ही। दीदी, तोहरे नाई याद आवत बा, जब अइहें तब याद आई। कौन आनी लोगन, अबिन तोहरे लोगन घुसकी नाई अइया लोगन, आ? तोहरे लोगन के हम का बताई देई? यहाँ से सब जनी घुसकी नाई, का भुलुक्का चुआवत ही एक जनी। उनके भुलुक्का चुआई हम डराई जाब, आ? का चुआवत ही भुलुक्का? ओ, नाई गो अपन अपन काम करे, नाई उठ गयो यहाँ से। बैठका लइ लिए हैं माई लोगन, बैठका लइ लिए हैं। ई नाई जाई बल्ला उल्ला बनाई, कब झुराई, अब घाम चला जाई। हाँ? 2 दिन में उ झुराई जाई, बनैबू, सैगर बनावे के बाटे। यहाँ बैठ के पंचायत करत ही, पंचायत, नाई गो नानी लोगन। भतार काटो लोगन, तोहरे लोगन का हरदम तीसो ओखित बोले के परत है। चली जात जाए यहाँ से, सब जनी। ए बूढ़ा, नाई जाब, नाई जाब एको काम करे। हाँ, इनका बिटिया आवत ही, तोर बिटिया हुआ, तू जा बनाई खियाओ, नाई जाब बनावा ना, जानी कि नाई? चाहे आलू पापड़ बनावा, चाहे जौन मन जौन बनावा, और ना बल्ला बल्ली बनावा जाब तोरे बिटियन खातिर। जानी कि नाई? दे ना पिरपिरा ना, जा चली जा, नाई जाब। का कहू नानी, नाई का नाई जाबू? नाई बनाईबू तू बल्लवा? अब तब देखा करा तू ही हम बनाई धई देवे लगे। जौन तोरे नाई समझ में आवत बाटे, चिल्लावा करत हई, हमसे लड़े आ हई नानी नहीं के। हे छोटकी चुप रहो, चुप रहो, चुप रहो, छोटकी चुप रहो। हे अम्मा चला आवत हई, चला, चला अब्बा हम लोग बनाई लेब। ठीक बाटे, जात हई। अब्बा जो तो ना अब की आयन देखेन, अगर तीनों जनी यही मिली तब लगे तोहरे लोगन का हम आरती उतारी थे अच्छे से। हे बच्ची लोगन, चला, चला हम चलत हई, गोबरा ओबरा तौली लइके धरे रहब और बनाइब, और तोहरो लोगन आवा, तनकी अपने जियरा का शांति रखा, आवत जा सब जनी। और नहीं तो बूढ़ा बजिए बपार कई दइहैं, दादा जानबे करत हू हलिया इनके। आवत जा, आवत जा, हम चलत हई। का बताई देई, करही के परी कमवा, चाहे रोई के चाहे हंस के, करे के पड़बे करी। बड़की जीजी जात ही, चलो, चलो हमरो समझ चली पीछे में बनवाई ले दादा, नहीं तो बनेगिनिया फिर एक डसे लागी। हे बड़की जीजी, बल्लवा बनावत हऊ, तो एठी मजेदार गीतियो गावा करो यही में, तनकी मन मनसाइन होई, घमवा बैठी है, घाम लागत बा, ओस तनी घमवा कम लागी, अगर गीतिया सुना करब सब जने। अरे तो तोहरे ही लोगन सुनाई दिया गीतिया, हम ही खाली सुनाई, जब कोनो हुआ था तब हम ही सुनाई थे, आज तोहरे ही लोगन सुनाई दा सुन लेई। अरे बड़की जिज्जी, तोहरे आवत है नीक नीक, एक नाते कही त हमरे लोगन के नाई आवत इतना नीक नीक, तो ई नाते नाई गाई थे। और तोहरे मुँह से बड़ा नीक लागत है बड़की जिज्जी, एक नाते औरो कही थे। अच्छा ठीक बाटे, जब कहते हो तो सुनाई देत है एक ठो कुछ। अरे खेले सियापति होरी, अवध में खेले सियापति होरी। अरे खेले सियापति होरी, अवध में खेले बहुत मस्त गाना गायो कि एकदम जान लो कि मन पसन्न होइ गया मन। तो बाबू भैया बहिनी लोगन, का सोचत जात है, का देखत जात है? तो रउआ लोगन होरी के तैयारी कइ ल्या, ई गोबर के बल्ला वल्ला जौन बनत है होलिका में डारे खातिर, बना बनाई ले जा, घाम ओम होत बाटे, ताकि तोहरो लोगन हमरे लोगन के साथे होलिका दहन मनावे चलत जाया, तब तो होलिया खेले के मिली एक साथे। बहिनी हो, होली में केतना मजा आया, जरूर देख के यह वीडियो पूरा से पूरा देखत जाया और कमेंट में जरूर बतात जाया कि होरी में केतना मजा आया है। और हाँ बहिनी लोगन, एक बात का जरूर ध्यान रखत जाया, रंग और अबीर से बहुत दूर रहत जाए, काहे कि वह रंग में अबीरी में केमिकल रहत है, केमिकल। यही से हमार राय बाटे कि थोड़ा कम होरी खेलत जाया, लेकिन आनंद जरूर उठाया गोझिया गुलगुला के। और यह वीडियो पूरा से पूरा देखत जाया, ज्यादा से ज्यादा लोगन का शेयर करत जाया। तो यही के साथे लेत है विदाई, फिर मिलब अगले वीडियो में। हैप्पी होली। हाँ बहिनी लोगन, ई हमरहू तरफ से एडवांस में पहिले से हैप्पी होली बधाई देत हई, ना कि समझा कि आजे वाला होली के बधाई देत हई, आओ वाला होली के बधाई देत हई। अबहिन तो कऊ दिन बचा बाटे होली के, लेकिन तैयारी तो कई जात बाटे, यही के नाते एडवांस में हैप्पी होली बोलत हई। आप सबका हमारी तरफ से हैप्पी होली।